पतोहिया, हे दुलहिनिया, इन्हन त कजनी का दिन भर ना हुई घर में गुचुर पुचुर करत रहत हिन। दुई जने खाना बनावे बरे लागत है पूरा पृथ्वी उलट के बहाई देही। ये हमार सबके जमाना रहा ना, पूछा जिन, इतना बड़ा परिवार रहन, बनावत खियावत एकदम जीव उबिया जाए, इतना रच के आराम करे के ना मिलत रहन इन्हन। इन्हन के त हाथ में जूजू धरे बा, जूजू। रच के काम पर जाए करे के ना, तुरंते पसर जात जाई। आओ रच के मूड़ दबाओ, ना है तो आओ हौका तो है डंडिन डंडी। सुनत है पतोहिया? बहुत दिन बतियाने भवा बा, अपने अम्मी के लगे बतिया ली, रच के बताई पहिले। पतोहिया! का चोकरत हऊ? जब देखा तब चोकरत रहत हिन भैंस, पता नहीं इनके मुहना में केतना आवाज बाटे। जब पतोहिया, पतोहिया, रच के काज काम कइ लिए, गए बर्तन माजे, चूल्हा सहिते, रच के बैठे के आराम कइ ले, तो से पतोहिया, पतोहिया, इनकर मूड़ पेट पिराई लगत है। जब बैठब तबे इनकर मूड़ पिरात है। आवा, आज तहर मूड़ नाई ना आग दबाई देब, घबराऊ मत, चिल्लात रहा तू। अब ये तू हमें रही न दे, बुढ़िया ही चिल्लाए, काने में आवाज अउबे करे, से चम जाई घरे में सोई। इनका बताइब हम करे रे, सुनबे नहीं करब इनकर। अम्मा कब्बे के बोलावत हैं, दीदी उठ नहीं आए पावत हैं, खाली फोन चलावे लगी हैं। हम ही चली जात है, दबाई देत है, सोई तहिन। दबाई देत है, बुढ़ापा मनई हिन, हमसे दुश्मनी फानत हिन, त का भवा गुस्सा करत हिन, पर हइन त सासई। अरे पतोहिया आई गे, बड़ा नीक लागत है। तोर इंतजार त करत करत हमरे नींद आई गई आँखी में। का करत रहत है दिन भर घरा में पतोहिया? करे भगनी, तुहे कितना बार मना करे है ना, हमरे इर्द गिर्द में ना भटका कर। बात तो समझ में नहीं आवत का, हाँ? आज के बाद हमरे आँखी के सामने देखाऊ जिन, समझू ना? ये अपन जौन चोरस मुँह ले आऊ ना, सीधा लग निकल जाओ हमरे आँख के सामने से, डाइन ना है कहूँ के। अम्मा, तोहार मूड़ पिरात रहा, एक नाते हम चले। बस! ना बोले के। चाल सहूर तोहार नीक होत ना, तब और बोल तू अम्मा अम्मा कर तू। ई त कहा जना जना भाग पर आए काय बाटू। का जनी कहाँ से मलिच्छिन से चली आई है, का जात पर जात, का बा, का नाई बाटे, कैसे रही, कैसे नाई रही, कई जने के साथे सोई रही, कई जने के साथे नाई सोई रही। आई हमारे घरो भर भंड कई देहस, बर्बाद कई देहे बा। आई हमारी छुए, हमारी छुए आई बाटू तू। और हाँ, इतना ही नाई, आज के बाद हमारे घरे दुआरे रोसैया इर्द गिर्द कहूँ जिन भटके, ना तोरे हाथ का हमें खाए का है। निकल राक्षसी नहीं तो। हे, कहाँ मर गए पतोहिया? एक तो आज हम ना जौन जौन डंडा मारब, एकर कुल चमड़ी उझड़ जाए। जा, मुड़ब का लखतिया। अबे हमें जनती नहीं के है हम। किस्मत हमार कितना खराब है। हाँ, इनकर मूड़ पिरात बा। दीदी एक जने हैं केवाड़ी के अंदर बैठ खाली फोन चलावत हैं। भाई, हम इतना कठिन करेज नाई है ना कि अम्मा चिल्लात रही, उनके लगे हम आई ने। दीदी एक जगह पर है, काहे कि अम्मा के मूड़ इतना पिरात, हमसे नाई देखा जात बा। जाई पहले दीदी को लग लेके आई। तन का कर दे। एनहु तो चिल्लात हैं हमरे ऊपर, काउ बताई हम। दीदी, ए दीदी। का है रे? का चिल्लाती है दीदी, दीदी, हाँ? का तोका जरूरत लग गा? जरूरत? ई मदहोश चेहरा लेके ना हमरा सामने मत आवे, तोका 20 दाई मना कइ दिए, का चली आई, बताओ? अम्मा के मूड़ पिरात बा। जानत हो, अम्मा हमें ऊपर ऐसे चिल्लात खिलाफ रहत हैं, कम से कम चली जाए के अम्मा के मूड़ उड़ दबाई दे। अम्मा के मूड़ दबाई दे, हमरे पास टाइम नाई ना, ठीक बा? और जौन तू ई हमर केवाड़ी खटखटावे चली आवत है ना, छुआ मत करा कर, ठीक बा? बड़ा दया आवता, महतारी बाप के ऊपर दया ही नहीं आए, जेकरे ऊपर दया आवे के, जे पैदा की है, नाक कटाई के भाग के चली आओ, तोरे शरम आवे के चाहे। अबे आइन दया आवत या, अम्मा के मूड़ दबाई द्या। दीदी, कम से कम तू तो मत बोला ऐसे। काहे ना बोली? नाक तो कटाई दे है माई बाप के। शरम आई रहा रच को तो का? चल हट, हमरे मुहार से भाग। आई है, मूड़ दबाई द्या। काउ कहबे करी हम, हम जात हई लगे त अम्मा के बर्दाश्त ना है। दीदी, जेके इतना मानत जानत हिन, वो घर में दरवाजा बंद करके अपन फोन चलावत है, हम आखिर करी त का करी? काउ कहई? का मजाल बाटे कि कलूटी सुन ले कौनो बात। एक बात सुन नाहीं सकत। अब भाई हिस्सा पूरक बात आ जाए ना, तो आगे आए लप से कूद जाए कि हाँ, हाँ, हम लेबै। लेकिन हियाँ हमार मूड़ पिरात है, आए नहीं एक बार देखे कि हाँ, कैसन मूड़ पिरात है का, कुछ नहीं। एकदम से एहन हमार माई भई यहाँ लागत है, हमहिन पतोह वही रहन माई यही। इतना गर्मी है। हे बूढ़ा हे, दिन भर तोहार ऐसे ऐसे बेनमई चले। तो का करी, तोहार मूड़ फोड़ देई? अरे नाही, कहत रहे थोड़का चौरा बा, बीन पछोर डाला एका। चाउर बीन पछोर नाहीं पाऊ, तू सब बूढ़े करी। अरे तो बूढ़ पुरनिया हो, जितना तोहार हथवा चले ना, उतना हमार से ना चलता है। हाँ, तोहार तो सबके हथवा भतारे में चलत और मोबाइल में चलत है ना, एमे कहाँ से चले? सीखा समझू, अरे तो जिंदगी भर बूढ़ा ना जिंदा रही। तो बूढ़ा आई गई हो, इतना तो कह सका तू कस भतारे के ऊपर चली जाती हो। आज बीन बनाई ना आवा, आज छोटकी संझा खाना बनाए। का कहू? बीन ही ना आवा, संझा छोटकी खाना बनाए। छोटकी खाना बनाए? हाँ। पगलान बाटू का? का पगलान बाटी? अब आगे आगे कूदी रहत है, कौनो काम होए तो करे भी कूदी रहत है, बनाई नहीं आए तो का हो जाए? हे दुलहिन, एका जान लू, हम बहुत पक्के पानी के ही माला मंतर वाली हई, ओकरे हम भगनी खाते खाना खाबै, हम चूल्हा फूल्हा सब फोड़ फाड़ के फेंक देब, अगर उ रसोइया में खाना बनावे, तो हम ओकर चुरैया बुला लिया तो। तो हऊ कम नाई हऊ बूढ़ा, इतना भगनी भगनी करत हऊ तो ओका घर से निकाल दे तब जानी। अरे कहाँ का निकाल दे हम? जोने कि हमार बेटौना नहीं बहुरा न दिगाड़ा बाटे, उ हमें न निकाल दे, गठरी फटरी फेंक दे, जा बूढ़ा जहाँ जाए कोई। उही को वजह से हमें ना कुछ सहज सुने पड़त है, नाहीं तो आज उनका माई तैसे जरता चैला छुआई दे, इतनी पुर जातिन, जोन भगना भाग के आई बाटिन। का जानी कैसन माई बाप लड़किन का संस्कार देहे बाटे कि आजकल कौनो जोन है, उहे ना जब मन चाहे जेकरे साथे उड़ही भगही, यही कुल संस्कार बाटे और का। अब ला, चाउर का पछोरा जा, हम ना पछोरा पछारा। पछोर द्या। पछोर दा। जान का करत रहा तू दिन भर घरे में? जब हमरे ना आवत तब तोहरे लगे लेके आए हैं। मोबाइल चलाए और दिन भर टिप टिप कराई। माई से तो शिकायत बतियाबू, कोने ले चली जाबू मोबाइल, बतावत यहाँ नहीं आवत। अब छोटकी जवन है तोहरे पर बड़ा मयात है, बहुते देखित मयात, कहता मूड़ दवाई भी बोलाए रहो का? उ तो चला मयात है कम से कम। हाँ। तई हमें मयात है, आ? काहे तो मयाई? हम मरी जाता ही, रात दिन एक कर देता ही। सोची थी मरे से पहले का का तोहे बनाई देई। तोरे बारे में इतना सोचित तई, तई तो हमरे बारे में 1% ना सोचत, तई आजे सोचत बुढ़ोई अब जहाँ तई दे निपुर जाए खाए के। तू सोचत होबू, हम ना सोची, ठीक बा? और रही बात, अम्मा हो तोहरे बहुत मया आई, ठीक बा? लेकिन जब भगनी के घर से निकाल के भगबू तब मया आब। भगनी कैसे निकाल दे? हाँ। तू तो जनते बाटू, हमार बेटवा ना हमहिन के निकाल दे दू चार लाठी मार के। ऐसा करा तू जा बढ़िया से सब्जी चावल रोटी बनाई डाला, तनी तीखे सब्जी बनाऊ, जानू। त अबे ना भगैबू, जब एका के खेलावे लगे तब भगैबू। अब चला ओका हम देख लेब का करे के है, का ना करे के, लेकिन ओकर संयम जिन घुसे तू। अगर वो घुसे तो तुरंत हमरे लगे लेके आओ। पहले चीज चाउर ले जाओ, हमरे लगे भेजा। वो कैसे रसोइया में आज कूदी है? भेजा यार, तो ओका हम ना मार के मरखी झाड़ दे। जा भेज। घुसबे करे त हटाई दे, बतावत ही। भेज जल्दी ओका। खाना भी तउआ नहीं है, बनही खाना। आवे त आज इनका हम खाना बनवाई थी। भेज जल्दी। आवे इनका हम बतावत है, खाना आज बनावे ये। माई है तो बहुत तोरावत यहाँ। सोचत यहाँ है ना कि सास के दिल पर राज करब राज। खाना बनाओ, बर्तन माजब, तो सास हमार पोल्हाई जहित, पोल्हाई वाली सास ना होई हम। इनका तो हम ना, उहे इनकर डीह डकाई छोड़ब। 4-5 दिन हो गया भाई, हमार बिटिया फोन नाई करे। का जनी का ओकर हाल खबर है, कुछ पता ना चलता। हे चुरैलिया अबे तक आई नाई पाए से, एक अखरे में कोनो कहा सुन ले। करे हे डाइनिया, मना करे है ना बार बार, हमें जिन छुआ कर, जिन छुआ कर, मलिच्छिन कहूँ के। पता नाई कई जगह मुँह मरवाए के आई बाटे, कई जगह नाई मुँह मरवाए है, के जाना था तोहार? हम सब देखे थोड़ी ना गई रहे। इधर आओ, उठ, इधर दूर बैठे, छुए ना हमें। ये बताओ, कैसन तक खाना बनावे पर तोरावत है, हाँ? हाँ? दीदी बोले रहिन खाना बनवे बिना। दीदी बोले रहिन? बोलबे झूठ? झूठ नाहीं बोलते अम्मा, सही बोलते हैं हम। का सही बोलते? तोहे मना करे ही ना, तो एक जगह बैठी रहो कर, खाना बचे तोहे मिले, ना बचे त ना मिले। तू खाना बना जिन तोरावा करा कि खाना बनाबू, बर्तन मजबू, चूल्हा पोतबू, तोरे हाथ हम खाबई, हाँ? बिही बरी होतू तो भला खाबो करित, भग पर आए के तोरे हाथ खाए खमाऊ के अपवित्र राय होए का है, समझो? नरके में नहीं जाए का है, स्वर्ग में जाए का है। वहीं अपने माई बाप के जाओ भेजो नरके में। अम्मा ऐसे काहे बोलत हो? अम्मा, अम्मा करबू ना, वहीं इहे बेनवा चाप दे, मुँह में पुर जाबू। बताई देता ही। अम्मा अम्मा करती हैं। इहे जबान लड़ाए बाटे ना, जबाने अपने नैहरे में लड़ाए बाटे, तबे यार तोर माई बाप तोहे इतना छूट दे रहे हैं, किसी के बेटा के साथे घूमत है, छक्का छुड़ाए है सबके। ऐसन जिन बोला कर अम्मा हो, जितना का बोल, का का जितना का, हाँ? हमें ना उम्मीन के सास जिन समझू कि भाग के अउबू, तोहका घर में रख लेबै और तोहे आराम से बैठा खियाऊ, चूल्हा रसोइया सब छुआऊ, समझू? और निकल जा हमरे आँख के सामने से। वही जौन भैंसी के लगे वाला गरुआर है ना, एक कमरा वही में जाए के रहू, हमरे घर में रहे के जरूरत तोहे ना बा। जब तक ना तोहार समाज के सामने बियाह न हो जाए, तब तक तू हमरे घर में ना रह सकतू। वही गरुआरे में जा, वही रहा, वही तोहे खाना पीना सब मिले। आइन हियाँ चौधराइन बन के बैठी ही, इनकरे बाप के राज चलत है। हे देखा, हियाँ ना सुसुक्का ना चुआऊ ना, अखियम चाप दे बेनवा। दलिद्रक बिटिया। ओ नदी गाँव सधान रहन सा, उनका तो गाँव में कहूँ मेहररुआ ना मिलत रही ना, पूरा मेहरारू उछुन्न होइ गई रही। यही माई बची रही नहीं, 50 साल के बुढ़िया लइकावा घरे में बैठावा, खियावा इनका। फर्क ना पड़त होए तोरे ना, बेशरम के फर्क ना पड़त, ऐसा ही बेशरम के ना ऐसे ही मुँह रहत है। आखिर हम का करी? अम्मा बोलत है तो डांट देत हूँ, मारत हूँ, हम करी का? का बोलबे? नहीं, का बोलबे? बोल, तोर बोले ला मुँह बा, का बोलबे? बोल, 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 का बोलबे? बोल। बोले भाई मार करे बाटी, बोले लाई होतू तो बोलतू तो अम्मा सुनतीन, जैसे कि ओका कलूटी सुनी थी सारी बात। हम कलूटी देखे ला ना सुने लाए, लेकिन देखा ओका कितना ठाट बाट से रखी थी, जैसे मन चाहे पहिने खाए उड़ाई। आ तू ये जब भागे के रहन अपने माई बाप से कह दे तू, हमका उही साथे पसंद है, उही साथे जाबई, उही साथे हमर बियाह करा। भाग के पूरा गाँव तो ना कटाऊ अपने माई बाप के, सोर तो उचार दू। अब जा हमर मुँह जिन देखा, उठा। तै न उठबे, महीं चली जाए, पापन के मुँह देखे से अच्छा है मन हट जाए, हट। अगर हमें पता होत ना कि इनकर माई हमरे संगे ऐसन करी, हम इनके संगे उबे न करी। दुनिया भरे के हमें सपना दिखाए ना, मम्मी अच्छी हैं, भाभी अच्छी हैं। हमें का पता कि हमें ऊ से ज्यादा तकलीफ यहाँ मिले वाला बा। कैसन किस्मत हम लेके आई है, मेरे समझ में नहीं आवत।